का? का सोचत या बैठ के हियाँ? सोचही के बा, सोचब न का करब? सोचत या? कौन तोहरे ऊपर कौन पहाड़ गिर पड़ा बा? एक सबेरे से खाना बनावे हम जुटी, तू का ओकरे पर जो इतना टेंशन में बैठी है? देखत है, इतना मुँह काढ़े हउ, और एक तद मुँह काढ़े हउ। एक सबेरे जुटब, 12 बजल बनाउब, लेकिन एक्कौ रोटी मिलत ना, नसीब ना होते खाई ली हमहू। तै हवा पियत है का रे? हवा का पीत है? यारी बना के धरा बारी, उनके लड़कियाँ आइन चाची, बस चाची गिनी ना पूछे लइ जाए कि ना, हाँ। लइ भाग लेइहैं। एक रोटी खइहैं, एक रोटी गाय खइहैं, एक रोटी कुकुरे खइहैं, एक रोटी फेंकिहैं। हमार लड़कियाँ कबो पेट भर के खाना ना खाए पउतिन। मतलब कुल ओन्ने खाए जात हन। नाही, नाही खाए जातिन, उनके माई कबो आवत ही किचन में हेल्प करावे, हमहिन अकेले खटी खाली। जब आ रहन कोल्हू नियन बनी रहन मोट के, अब हमार माई देखे कहे बतावा, बड़ा घर देख के बिटिया के बियाह कर देन, लेकिन हमार बिटिया कैसे होई? ओकरे आँखी से खून गिरे जब हमका देखे। अरे बाप रे बाप, ये तू खटाई जात हउ, रोटी बनवे में तोहार हालत खराब होइ जात बा। देखा अम्मा, हम तुसे लड़ाई ना करे चाहती, साफ साफ एक बात कहत हई, गेहूं कट गए बा, हमका अलगाए दे, खेत ओत बांट दे, बस, और कुछ ना कहब। हाथी घोड़ा बनबे का रे? हाथी घोड़ा ना बान्हब, हमका अलगाए दे, खेत बांट दे, गेहूं वेहूं कट गए बा। तू कह रहे ओतकी पारी के गेहूं कट जाए, हम खेत बांट देबे, बांट दे, हम अलगे रहब, हम इतना खाना ना बनाए पाउब, हमरे बस का ना, हम इंसान ही। अच्छा रुक, पहले बड़की के बोला के समझ ले, अबे हम ऐसे ना चाहे बोला के समझा और चाहे जवन करा, आज तो अलगौझी होए के रहे, हम अलगे रहब, हम एक में ना रह पाउब। इतना इतना मनई खाना बनाउब, बतावा कैसे एक लड़की अकेले बनावे? अपने बड़की पतोह के कबो ना कहा तू जा बहिनी रची किचन में, तू अपन मुँह में धुआं लगाई ले। खाली हमहिन, हाँ छोटकी चल, छोटकी चल, तै तो गाय है, पेरत रहो वही में। का रे, बड़की त देखत है लुकुर लुकुर, दौड़ गोबर उठावत, दौड़ कोयर नावत, दौड़ पानी नावत। हाँ, हाँ, बड़की चक्कर आवत है ना, दुबरा के लकड़ी भई बा, उहे मोट के कोल्हुए से बनी है। गरम करिए ना, तब पता चले जब पसीना चुए तो। घामे घामे हवा देखत है, दाना पानी बीन बीन वहाँ लिया है, कुल उठाए उठाए लिया है। मार दाना पानी भी, आपन तो कह दे इतना करत ही ना, तो अपन लड़कियों बच्चों पर ना खिया ले, ओकर हमरे भरोसे तो छाए छाए खनवा ही बनवत ही ना, मान के भूसा गांजा रहा, कुल ले जे, ले जे चढ़ाए सब। हमरे भरोसे पैदा किया हुई है ना, चार चार ठी साढ़े से बेटवा। खाली चाची, बस आइन किचन में चाची, ई ना हाँ का भा कैसे बा, लाइक भाग लीन रोटी तुरंत है। हाँ। अच्छा, रुक, बोलावत है। ए बड़की, यहाँ आव रे। ई ना कहिए कि सब जने मिल बांट के कैले काम, अकेले खाली छोटकी, खाली छोटकी, जैसे खाली हमहिन घरे में बाटी और केहू हइये ना, सब मर गया है इनके घरे में। अरे हे छोटको, कैसन तू बना गरम गरम बोलत हे, ऊपर आ बैठ, ऊपर आ बैठ, ऊपर आ बैठ। बैठ जा, बूढ़ा, बूढ़ा कुड़वा बैठ जा। खिसियान बस ना, देख सुन, पकड़, का कहत है? भयल छोटकी, का का भयल, का भयल, का भयल ना करा, हम तुसे अलगे रहब, तोरे साथे ना रहब हम। अरे मोरी माई, सुनत ही कब से हम दुआरे, जैसे भूसा उड़ावे थ्रेसर, वैसे ही बरबर, बरबर, एक से एक गारी, एक से एक बात उड़ावत, गारी ना देन, कनवा में खूट उठल के बा का? कब गारी देन हो? कब बूढ़ा बताओ, कब गारी देन हम? कितना हमरे लइकन के पोकी खिया देत हो? कितना ना खियाइत? हाँ। ता लड़कियों का वैसे साढ़े से बना है, बिना खाएन। एको दिन जात हो रसोइया में, देखे हा कब? तू जब नैहरे जालू बैग उठा के, तोर लड़कन के नाहीं खिया जिया का हम? मार हमार लड़कियों 10-10 रोटी खाता ना, भैंसा होइ गया। बहुत अलगाए, अलगाए खातिर जौन पगलायल हऊ ना, जब अलगइबू तब समझ में आई। जब खूंटी में दर दर के ना काटे के होई गेहूं, जब लुग्गा फाटी फंस फंस के खूंटी में, तब समझ में आई। तू हमका ना सिखा, हम अपन कइ लेब, ठीक बा? हम अलगाब ना। अम्मा हम देखा, ना अलगाब। अम्मा देखा, वही मलकिन ना, हम उनसे ना बतियाती, हम तूसे बतियाती, अलगे करत या हमका कि ना? सारा काम उ थामे बा, मोटाई कुठली भई, वो छाए छाए बनवत हऊ, का अलगाए अलगाए हरदम आफत के हो, जौन उ कहे उहे होए। अच्छा, मोटाई दूध दूह के लिए आई, बाल्टी लेके दौड़िया लोटा, तुरंत पहले कच्चे एक लोटा पी ली है। हैं? हाँ, तब तब आइन पहलवान भाई हैं। पहलवान भाई तार कमाई, अपने भतारे कमाई खाता है, ठीक बा? अरे बाप रे। अरे बाप रे, अरे बाप रे, तोहार भतरा तो हमार बेटवा है। हाँ। बियाह होइए, तोहार बेटवा होइए। बेटवा ना, हमार भतार है, ठीक बा? तोहार का हो रही है? जब लड़किया के बियाह हो जाए, तब माई का आशा ना करे के चाही। अरे बाप रे। हाँ, भुलाई जाए के चाही कि हमारे बेटवा रहा। मोरी माई हो माई, कहो माई, ऐसे ऐसे ही बोलता। ऐसे बोला बाबा, का बोलते भाई, तू हमारा असली रूप कहाँ देखे? इतना दिन होई गल आवे, अभी तक हम अपने बेटवा के अपन बेटवा ना कहे, इनकर पोता कहे, तू कैसे इनके बेटवा के तू अपन बेटवा मान लिहू? बेटवा नाहीं माने, भतार है हमार, बेटवा अरे माने। भतार भतारे के दरी पर रहे, बेटवा बेटवा के दरी पर रहे। भतार बेटवा ना रही, हम कल गौजी करा। बैठा हो, बैठा तो। काय कुल फाने है यार, देखा, देखा लड़त है, देखा। का लड़त ही? भैया देखा, हम इज्जत से कहती, हमका अलगाई दे जा, हम ना रह पाउब तोर सबके साथे। रोटी खियाई भारी बा, तोहर लड़कन खाए लेते न रोटी पवत ढेर ढेर का। घूघट तो ऐसन काढ़ लीन न देख के जैसे सीता जी बन गईन। घुघुटवे काढ़े में इज्जत बा, चर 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 खाली लड़ा तू। ले, ना काढ़ब घुघुटवा, बस। आए देखा, देख ला, देख ला मुँह, अभी तक ना देखे रहा। ना देखे रहा, ना देख ला, बिना मुँह दिखाई दे। देखा, देख ला। इज्जत बा तनिको? इज्जत का हुआ, तू का कहे नन बहुत मार सीता माई करे लाग गया, का करन है? ऐसे लड़ियात है। आपन हक मांगत है, हमार आधा हिस्सा दे दे, हम अलगे हो जाए, तोरे सबका हम न बना खिया पाउब, ना तोरे लड़कन, ना तोरे सबका रहता, हमरा ना तोरे माई बाप। अलगाए, अलगाए का करबे रे? हाथी घोड़ा बनबे? हाथी घोड़ा ना बान्हब, अपने भरे के, अपने भतारे भरे के, अपने दू ठे लड़के भरे के खाना बनाउब। तोरी मेहरारू खाना एक एक दर्जन लड़के खाली पैदा कइ दे, वही में बड़काई बाटे। छछुन्नर नहीं ते। छछुन्नर नहीं के। बनाए खियो के हिम्मत रखे के चाहिए ना, पैदा करे में बड़काई ना है ना। हाँ। कहली तो है नदीगाड़ू लइकिया ना नीक बा, बाकी तू ना ओकर गोराई पे मरत रहा। हाँ, अपने बहिनिया से कराए ले तू, वही से तार पहिले वही से पटाए रहा ना, हमार भतरा तोरे बहिनिया के वही से करवाइए रहो, ना करे बतावे। सोचे हुए आ जा, बाकी ना, ई ना माने ना। सोचे हुए जान दई हम। माई, ये भाई हम खाली जोगवत है, बताए देत है। ना का करतिया? भयो है, भयो नहीं रे। का भयो ना नहीं, का करबे बतावा? मुंह खोल के बाजत है इन्हें, या देखा, मालूम है, अखाड़ा में खड़ी है। हमका अलगाए दे जा, बस हमका लड़ाई तोर सबके मोहे ना लगे जरूरत है। तोर सब ना, तोर सब इंसान तो रहू लायक ना है एक में, तो के ले? काहे के के ले तो के? के ना, काहे के ना रहब? का तार कमाई खातिर बिना बियाह के ना आई, बियाह कई के आई? देखा, सारी कमाई देत है, खात है बैठे बैठे, इनकर बता। हाँ, हमार भतरा ना है, हमार भतरा तो लूल लंगड़ा है ना। नल्ला बैठा है, हाँ, नल्ला है। के रुपया कमात हमें कुल पता बा। अरे हमका कुल पता बा, बियाह के पहिले कुल तोहरे सब कर देते हैं कमाई। अच्छा, कमाई। मते रे। वही कमाई सब बना बा। दू महीने से का इनकर भतार गल बा परदेस, मार घमंड बांध लेले, यहाँ लगे हम बनाई। चला, वो आई जाए तब अलगौजी होए। आए कैसे जाए, तब तक तो तोर सब हमका मार डरबे। अरे हमरी के मारे डरत बा, देख। अरे सब। बाहरे खटत करत मर जात बा, घरे में खाली खाना बनाए के हीरोइन बन बैठी हो। हाँ, तो कह दे, जैसे बाहरवा खटत थी, वैसे थोड़ के घरों में कह लेवा करा। थोड़ के तोहू बाहरवा कह लेवा करा, हाँ। तोहू गोबर पाथ लेवा करा। हमका अलगाए दे, हम अपन सब कह ले, तोरे सबका हमका जरूरत ना है ना। अच्छा। एकरे घमंड होई माई। घमंड ना घमंड होई बा। नल्ला ऐसे ही बैठा रहा, इतना दिन ना, 2 महीने का चला गए, एकरे घमंड होई कि हम रुपया कमाए ला। सारा भूसा धरत धरत गाल चपक, देखत हऊ, इतना मान के पर्वत भूसा गांजा रहा, धरत धरत ऊपर चढ़ावत चढ़ावत सारी दशा खराब होई गई। उही के बेजाहियों बनाए हऊ, मोटाई गलगोनवा भई हऊ, छाए छाए तोहरे बात आवत। आज 20 दिन का गोबर गजा है ना, हाँ। अगर ये ज्यादा सठिया ले तो चले पाथ है। हाँ, माई रे। ए माई, हाँ। छोटका आई जाए तो ओकरे बाद अलगौजी हम जाते बाजारे ना। का हो, जौन कुतुर कुतुर लड़त या, केसे पूछ के 12 ठी पैदा किहू? सोचू आए देवरनिया बनाए खियाए। तोहरे ओनसे पूछ के हो? हाँ। हाँ। ई माई बोल दी, आगे का पीछे का बे, कैसे बात बोलत हा? ए, हमरे बेटवा से जबान जिन लड़ाओ। हाँ, तो बूढ़ा हो जा, अपन बेटवा ले ला, अपन पतोह ले ला। अलगाए जा, हमका अलगाए कह दे, हमार पिंड छोड़ दे तोरे सब। हम उही के मुंह जोगवत है, एने कब्बे फरके कह दे होई। हाँ, फरके कह दे, अब कह दे। हे। माई रे, ऐसे कुछ होए ना, जाते सीधा बोला के लेके आवत है नेपाल के ना। जा, बाहर नेपाल के बोलावा, एसडीएम, डीएम चाहे जेका बोलावा, हमका दिक्कत ना, हमका हमार हिस्सा दे दे, हम अपन ऐश से रही आराम से। जवानी बोली आवत ना, बंद हो जाए, मुंह पचक जाए, ऐसा है। लाली लिपस्टिक लगाई ना बैठबू। तार कमाई, तार कमाई, तार कमाई जवन बोल के जाता, तोहरे कमाई लाली लिपस्टिक लगावत है, तुहिन गलवा हमार फुलाया। नदी गाड़ू लाली लिपस्टिक निहार के जाता हमार। हमरे भतारे की नदी गाड़ू लाली लिपस्टिक निहारत, इनके ऐसा लाज शरम ना आई। ए, चुपई रहू। जौनी दिन अलगाए कटबू और दाइबू और भूसा चढ़ाइबू ना, बड़किन कोरी ऐसे ही ना गलवा रहे। हाँ, बड़किन कोरी रहबू, बड़की बहुत मीठी है। बड़की त हमार सात बात तर ना आवत है, तो एक बात तर ना आवत। 4 दिन के लड़किया रहा तब से खटावत यह, ई ना कि दसों दिन लड़किया ओके भवा बेचारी के रहाई दी, काम वाम ना कराई, लेकिन 4 दिन के हमार लड़किया रहा, सोच ला, वही समय हमरे ऊपर का बीती हम जानत ही। तू का जानबू, तू तो खाली बड़की, बड़की, बड़की। ए अम्मा, निप्पल के दूध पियला, मीजी ला, उजी ला, हम आई, तै पियाई देत हऊ निप्पल के दूध। ई का करे बदे हईन, आखिर तो काम ना करिए, ना लड़का देखत हईन अपन। ए अम्मा, गए हन नेकपाल के बोलावे ना। जाए दे, ई छछुन्नर यौ, ऐसे लागा जिन। हे, तू छछुन्नर, तार बड़की पता छछुन्नर, हम काहे छछुन्नर होई? चुप रहू छोटको अम्मा, चुप रहू, अम्मा कुछ कहू, बड़की अम्मा। चल रे, चल, चल, एकरे आज अम्मा वाली हो गया। बेशरम हाव, एकरे मुँहे के लागे? हाँ, मैं तो बेशरम हइये ही। जब एक एक इतना इतना आटा धई दइया तब ना बेशरम रही, तो अपना बेशरम की तरह बैठ के खाइए तब ना। आया बड़की, आज ना अलगौजी करा देन तो जानू हम कौन चीज है। नेकपाल साहब। हाँ भैया। आज एकदम अच्छे से फैसला कर दी है। एकदम अच्छे हाँ। फैसला करब, लिया चला था, जैसे भी जा, वही भी फैसला। चला जल्दी जल्दी चली। नेकपाल साहब। का भैया? बड़ी हैवी गाड़ी ले तो धक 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 करता। हम कहे तोहार इच्छा रही चलावे के, चाहे चलाई ली है। चला, हमार आज तू फैसला कर के बंटवारा कर के तबे जाए के बा। ठीक बा, ठीक बा। भले सारे रात हो जाए। ठीक बा। नेकपाल साहब के लियाए देहे। अब चली पहले बंटवारा कराई, ओकरे बाद देखा जाए। आवा नेकपाल साहब, चला। चले भैया। रुका साहब, तनके बोलाइ ले अपने घर से। ए! तारा सारा दिन जाएगा नेकपाल साहब, चला। का हो, आ गए? हाँ, आ गए। आवा, चला, चला। हाँ। चला, बहुत निष्पक्ष फैसला होए। चला साहब। चला, ठीक बा। तनको यार और छोड़ी। अरे, तोरे को भाई हैं कि ना? नहीं, भाई ना है, परदेस है। अच्छा, उनका मलकिन हैं? मलकिन ना। हाँ। जात कुछ कहा हमने, चला फैसला खाली कर बस। चला। अरे हट जा, छुबा का इनका, ओहरे चला। छुई देंगे त कट गया का? छू दा तू। अरे तू ऐसे हवा करू आवा। नेकपाल साहब। देखो बूढ़ा, समर के आओ नाही, तुरंत अबे नाली में गिरबो। का भैया? जवन हो ना हमार भाई हो। अच्छा। जवन कुछ फैसला करे ना, एकदम हित में करे, हमें हर वर्ग बात चला नेकपाल साहब आगे चला, चला बढ़ा। चलत है। बराबर बंटवारा कर, टेंशन जिन ले। हाँ, एकदम। हाँ, चला आगे बढ़ा। आवा। रास्ता में ना बतिया एक बार। ए हो, देखो कैसे पकड़ के लेके जात, जैसे इनकर भतार है। तो उल्टा सीधा बोलबू। अरे का करे, ऐसे बाहरी मने के पकड़ जाता वो दुलही बलही। हम नाई पकड़े है, हम बड़ी है तब आओ। तो जाए ना, ओकर कैरेक्टर खराब होए, गांव देश वाले देखत तोहार हैं। नके नाई कटाई। एगो भवैया, ओकर भवैया। माई चल, ओकर देखत है। बटवाई के मानी। चलाओ, चल। का करबा? बाँटे बिना एकदम। नेकपाल साहब, अब माई तैयार आओ। ए अम्मा, कैसे भागी जात हैं, देखा मन से। नेकपाल साहब, का भाई? हम ही कहत रहे। हरा रहा, मेहरारू, मेहरारू में हमरे 12 लड़कियां हैं, ठीक है, थोड़ा तनी बाहरी का रही हो? अच्छे से बटाया, ओकरे भाई क्यों ना, भाई ओकरे बहनियों ना, ठीक है? चला ठीक है। देखा नेकपाल साहब। का? अगर वो सोचत हो कि हम काने में फुसफुसाई देब कि नेकपाल साहब हमरे 12 लड़कियां हैं, तनी बढ़ाए के द्या, तनी ई कुल ना होए, पढ़ी लिखी है, पागल ना होई हम। ये साहब डांटते हैं। शांत रहो। शांत नहीं, नेकपाल है, सरकारी कर्मचारी है ना? साहब, ये मेड़ी है बराबर से काम होए के चाहिए। ये बतावा, ये बड़का प्लाट हमार बाटे, चालू करा। ना तो कैलाश मारत तो नहीं सीधे अंदर हो जाए। हाँ, टोटल जितना गिन के बा, वही दुई भाग कइ दे। हाँ। ये देखात बा आधे हो, लेकिन ना और ज्यादा तरह से अगर बटिया तो हमारे एहरे पार पड़े, ये पार, ये पार का मतलब ना। जिन बोल, हम दिमाग लगाए हैं। पकड़ा। बढ़िया होला दना। एक कपिया पकड़ा तनी। हाँ। ठीक बना दे। एहर से ए साहब उल्टा जिन नापा साहब, एहर सीधा ले चला। एहर? हाँ। ओसस मने हमने चौड़ाई में ना चाहे, हमने साहब लंबाई। एहर से ना ठीक आई, ठीक हो, एकदम आरिस बाटत कावा, चला। चला ठीक। हाँ। नेकपाल साहब ध्यान दे, कहूँ पेट अंदर न करे के पड़ जाए हमका। साहब स्टार्ट करा जल्दी। नेकपाल साहब ध्यान से। ज्यादा जिन चौधराइन बना। चौधराइन नहीं बनत है हो। हाँ, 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 बस, बस, बस। शांत रहो। हाँ, चल, चल सब, चल। चलत रही? हाँ, चलत रहा, चला आगे बढ़। छह लाठा बाबा। अरे, अगवा बढ़ाओ भाई, हुआँ तक हमार हो। नेकपाल साहब, थोड़ के ध्यान से ना, आगे जौने मने खेता ना, तार पेटवा से अंदर करबे करी, खोपड़ियो रंग देइहैं। भैया, कुल 10 लाठा बा। 10 लाठा साहब, एक लाठा बा, मड़िया बा साहब, देखा पड़ोसी, पड़ोसी तक अरे, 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 समर के, समर के, समर के। अगर तनिको छुई जाए नेकपाल साहब ना, का दी जवान मनई यही, हम तो कब कमाए, यही तार पेटवा ओटवा मरिया अंदर हो जाए। एक साहब। अपने से मतलब कि बाहरी मनई से मतलब है? एक बात बताई साहब। हाँ, बोले। इनकर तनिको इज्जत के ख्याल ना, देखा हमार हइन का। जाते दूर रहा, जेठौत हन, जेठौत हन। तनी दूर रहा, तुम्हार भाई पट्टीदार भा का? तू जौन करे है, सिर्फ वही करा। चलो, ठीक बा। साहब, तब साहब, पाँच पाँच नाप दे। 10 ठो टोटल बने? हाँ, ठीक। हाँ, पाँच पाँच नाप दो, इस नापा। ठीक। देखा, नेहुरत नेहुरत थक जात हो बे, इतना खाए के मोटाना है। चार, पाँच, भैया, आधा हुई है। आधा ये हो ना? हाँ। बस यार, आधा ये हो। हाँ। चल तू का कपड़वा चढ़ी हो? कहाँ चली हो? पाँच, बस यार, हमार होई के बारी तो जा, पाँच लाठा बचाई होए। नेकपाल साहब, तनके बगले चला। कुछ काम बा, अच्छा। ई नदिया गड़ा कहाँ नेकपाल साहब के हरिया लग जात बा। अगर घूस पाती दे लग गई ना, तब यहाँ हमका जनती ना, हम नागिन ही नागिन, ऐसन कांड खेलब ना, नेकपाल साहब दीवाना हो जाइए हमरे पीछे, हमरे हिस्सों में ज्यादा दी हैं। करे हे छोटकी, कब से गरियावत ही, का गरियावत ही मने मने? तू का का गरियावत है? कब से बरबर बरबर करे हऊ, तार कुल सुनत ही हम। बहुत सुनत ये, बहुत तार कान तेज है, ये बा तार भतरा का हमारिया लग गबा। हे रे हे, काहे हरदम बौरान रहत ही रे? हे बूढ़ा, हाथ रहो, सोझे रह। हाथ ना उठाओ, ठीक बा? जब बैठ के बाद काहे को हरी लग गबा तार बेटवा, जब देखा तब बरबर, अरे सुरती तमाकू खाए के बढ़ाई मारब ना, जैसे बंटवारा होई, होई दी। होई देता है, हम का करते हैं? हो देख, नेकपाल साहब सुरती ना खाते हैं, ना खा जाए। सुरती खइहैं? तोर नपइया हम सब खाए के भुला जाए। खेत नापे आए हैं कि सुरती खाए आए हैं? पहिले हमका ई बतावा तू। सुरती का माल बड़ बड़ जने के होत ह, कोई भी खाला। रुक जा। मन के लिए खात है ना। रुक जा, नेकपलवा क हम देखत हई नद्दी गाड़े। अरे मोरे माई, मनसेधू में बहुत आगे दौड़ के पहुंचत है। अरे ई बहुत हम का हुआ बताई। एके हम देखे करली तब्बे जान करली छहरबाजिन है। छहरबाजिन है। नेकपाल साहब। कहो। हम ई कहत रहे, जौन खर्चा पानी तोहार चाहे, उ हमसे ले लिहे, ठीक हो? लेकिन तनिका एक लाठा, आधा लाठा जौन है तोसे होइ सके, उतना ओकरे में खसकाई दिहे। चला ठीक बाटे, ज्यादा ना, 5000 दे दिए, काम हो जाए। 5000 ना साहब, तू 10,000 ला, लेकिन पूरा एक लाठा रेला। ठीक बा। समझत है कि ना समझत? ठीक बा, रेल दे, टेंशन एक लाठा रेल दे और जान ले कि उतने हमार मजे के काम होई। ठीक, ठीक। दसन हजार तो हम देते। ठीक, ठीक, ठीक। हाँ, चला। कहो हे नेकपाल साहेब। का हो? तू हियाँ खेत नापे आया कि सुरती खाए आया? अरे साहब, सुरती, ला, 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 ला। तोरा सुरती ई बतावा, इतना बड़ा नेकपाल होइ गया है, तोर सुरती ना जुहात, दांत तो जैसे जेसीबी, एकदम सड़ के उभा बाटे। चला नापा। साहब, एकरे बोले के ढंग ना बा, जैसे हम तुम्हें बताए, वैसे चला नापा, चला। ठीक, ठीक। आँख दबाए के नापा। आवा साहब, ए साहब, साहब। हाँ भैया। लठवा सही ना। जाता साहब के पेटवा में अंदर हो जाए, ऐसे लठवा सही तू ना गिराया है, नापा सही से, हमें मंजूर ना बा। कैसे सही ना गिरा? 5 ला 6 फुट हम मीप लेबे। तू ज्यादा जिन बोला साहब, फिर से नाप दे, जौन होए, इही गिरे, तिही गिरे, चाहे जहाँ गिरे, गिरावा। ठीक, ठीक। फिर से नापा। ठीक बा, नापा, ठीक। साहब का तू ऐसे थकाई देबा, देखत है बेचारू के पेटै ना संभरत बा, का नपिए में बार बार। दुई। हाँ, शाबाश साहब। तीन। और दबाया, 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 दबाया। चार। पाँच। हाँ भैया। पाँच। पहले नापे में गड़बड़ाई गया रहा। हाँ, हाँ, गड़बड़ाई गया रहा। जौन हो, अबकी पारी सही है। हाँ, हाँ, पाँच ठो। इतना इनका तबै त कहा था, ई सरवा कैसे उतना पीछे रह जा, जमीनिया आधी है, इस दिखात है। हाँ। चला, यार से यार हमार होइ गया, यार तोहरे सब लाई लेत जा। नहीं, हम यार लेब काहे के? नाही, हम यार लेब। ए, पगलाई गिल बाई, सेठिया। पगलाई ना गई। पगलाओ जिन। पगलात नाही भैया, हम यार लेब। अगली जाते का कह रहे? यार हम रहब, यार तू रहा, हाँ? हम यार रहब। कहो साहेब, का? कम पढ़े लिखे है का? का कम पढ़े लिखे है? आए, तब की वो पाँच हुआ गिरा रहा, वहीं के तार पाँच हो जाए गिरता है। थोड़ा नापे में गड़बड़ी होइ रहा। नहीं, हमका लगा तो तारा खेत थोड़ के कम काम करती है। कि तनकी हरियावा सब दवाई चश्मा दे दे क्या है सब? साहेब ना, ए, दवाई दे देते। ए साहब, ए साहब, ए साहब। इतनी मन बड़ होइले मनसेधू के खींच के लेके चली जे गई। करे? कहीं तू हो घूस पानी ना दे गई क्या? का घूस पानी दे, ओकरे लगे थोड़ी ना, मनसेधू बे गल 2 महीना काऊ कमा के देबे करे। बतिया आई हर ओहर और का। सहिए कहत है। जाए दे, जौन करे त करे। जाए दे। नेकपाल साहेब। का हो? तनी खड़ा हुआ ही। बोला। कहा ती यही ना, पैसा तू जिंदगी में बहुत कमाए होबे। सही और कहा। जिंदगी रह गया, जैसे कहूँ एक्सीडेंट ना भा, तो बहुत कमाबो करबे आगे चल के। लेकिन हमरी यस मेहरारू तोहरो न होए, जैसे बियाह भा होए। एकदम सही बात कहा तू, बहुत सुंदर तनी ध्यान दा हमरे ऊपर। अरे, इतना निक हो जौन हो, का बताई। ना, सुंदर बाटी ना? बहुत अच्छी हो। तो फिर का कहा था? वह कहा चाहत हो ना, एक लाठा वही बढ़ाए, तोहरी डेढ़ लाठा बढ़ाई देते हैं। ढकेल के हमरी ओरिए कह एकदम देते हैं। बिल्कुल, तू टेंशन जिन, लब्बे देख कैसे रेली थे। वैसे कितने माने रहे उनके ओरिए? पूछते हो तो बताए थे 5000 में। बस? हाँ। अरे बाप रे, 5000 कहा था? 5000 में हम सिंपल साड़ी ना लीत कबो। चला अच्छा ठीक बा, आवा। डन? डन, एकदम डन। आवा। कहो हे, देखा काऊ करत बा, ऐसे ऐसे करत बा जैसे डांस सिखावत है। चला नेकपाल साहब, चला फिर से नापा। ठीक बा, नाप। ए, काहे हो, ई काहे? पगलान है का साहब, जौन फैसला होई, फैसला होई गया। नहीं भैया, फैसला ना भा बाटे, अबे सही ढंग से। ए साहब, 20 ले लिए। नहीं, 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 अबे सही ढंग से फैसला भा ना बा। तो कलम कापी पकड़े हमार तो। मती मार गई। का साहब, फिर का करे चाहता, कुछ समझ में ना आवत। बटे, रुका रहा, बटे। अरे साहब। फिर से बटे, फिर से बटे। तोर सब सोचता है, जौन सोचता है ना, तू से कम पढ़ी लिखी ना हो यहाँ संजू देवी। सर का, हाँ, बस हम लेके आओ। एक, दो, तीन, चार, पाँच। देख ला। अरे साहब, अगौती बा, ए, आ रहा ना। चला। भैया, सही ढंग से बंटवारा बना रहा, सही ढंग बंटवारा ही हो। सही बा, हमका अच्छा, मंजूर बा। सीधा सीधा साहब बतावा, पहले एक दा तोहार मेड़ी गिरा, एक दा वो गिरा, अब कहाँ ये गिर गया? अरे परफेक्ट बंटवारा दुई दा ना समझ में आए, तीसरी बार एकदम समझ में आई सही। ए, देखा अगर यार, एहर हमन हो जी, जा, ओहर जा। अब 50 ले। ना, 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 ई कुल ना, हम घूस फूस वाला आदमी ना है। चलो भैया, यार ले चाहत रहा, कहत रहा ना, हम यार लेबै। 12 लड़कियां, जा, 12 लड़कियां। अरे 1200 से हमसे ना है मतलब। ए भैया, वहरी कहत रह जा खुशी खुशी। सहमत जिन छो। का करंट लागत बा का? भैया, भैया, का थई? बिजली करंट, ये हऊ, करंट, करंट। करंट आदमी में लकड़ाई जाई। करंट वरंट लागत बा का? ए, तनी दूरे रहा करा, बन मार दी करंट। हट, हट, चल। बहुत एकर मन बढ़ी के बा। देखा जौन हो, तोहार भयो जौन करेन, उहे फैसला अडिग हो। जे अब समझ ले तू, यार तू ले लो हरोन। 1 लाख। ना, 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 हम एका घूस ना ले, पहले बताए थे। सरकारी कर्मचारी घूस ना लेते, भुलाई गया का? का इतना अरे तू तेज का दे दे चिल्लात है? माठा का ठंडा ठंडा पिया दे। का करे तू लिया के रहू है नहीं? ओन्ने पियास लाग रही, करन माठा पियावा है। कहीं मलकिन। माठा पी के रहे थोड़ा। इतना जल्दी माठा पी के आई गया? हाँ भैया, पी के आई गया टाइम से। पी के आई गया टाइम से? बस हम सीधा सीधा ही कहा थे, जहाँ जौन टेक गिरा बा, वहीं टेक रहे। अरे यार, सही फैसला ही है, जब सही गिरा बा, त काहे बार बार हमें प्रताड़ित किया जाता है? भैया, तू पहले हमका ई बतावा, नेकपाल गया लिया के लाया, अब नेकपाल के बात नहीं मानता, तू चाहत का वहा? हम चाहत है तो मर जो। हम मर जाब तो का हमार लड़के बच्चा तू खिलउबा कि तार मेहरिया खिलाए? ए, चुप रहा जानू, फालतू मत बोला करा। फालतू का बोलत है? हमरे भतरा के साथ रहबू का? जिंदगी में कोई देख माई, देख। देख ला, कैसे बोलत है। कैसे बोलत नहीं, देख सही बोलत है। नागिन जहाँ देखा हो टुपकी रही है। का नेकपाल, तू कुछ पाए है का? कुछ पाए है का भैया? इनके जबान संभाल के, जबानिया खींच लब रहा ए, माई और इस लड़बुन में कुछ ये फोड़ नहीं तार। बूढ़ा का हिस्सा चाहिए, तीसरा हिस्सा चाहिए। सोच ले, अकेल मेहरारू देख के नेकपाल चाहे तू ही देख ले, अकेल मेहरारू देख के एक और होया, तीन, तीन कम से कम ओकरी ओरी से भाई हमें खड़े होए पड़े। तू का है ओकरी ओरी खड़ा होबा, हाँ? कुछ ना है, लेकिन हम सही बंटवारा करवावत है खाली। अरे काहे ना टांग के ले जाता ओका? तू अरे तू ही चली जा, जल 100 ग्राम की है। ए, ज्यादा मत छुआ, मत छुआ। अच्छा, त ई बताओ, हमरे मेहरारू 100 ग्राम कहत हई, हाँ। 2.5 कुंटल के तहूँ हई, हवा बहा थोड़ी जात है, हैं? हम? हाँ। अपने भतार के कमाई खाई, तोरे कमाई में तो आग लाग बा। अरे हे, सुना, फालतू मत बोला, हमरे कमाई में आग लगाओ, तो हमरे भतारे कमाई में। मलकिन, ई तुरबुर तुरबुर बहुत लड़त, मार देती, एकर बाली साली निकल जात। का? का निकल जाए? बाली तोर। का निकल जाए? हम उपार ले गाड़ू, दूर है हमसे। गोराई कुल तार झाड़ ले। करे त ई बताओ, हमरे मेहरारू कहत हई 100 ग्राम का हौ, और तहीं 2.5 कुंटल का हई, हवा बहात उड़ जात ही। हाँ, उड़ जाए तो तू हमका रोक लेत है ना? हाँ, रोक लेत है। घरे में ना बैठी रहा रे, पता न कौने आसमान में चली जा। हमार घरे में बैठा है, 12-12 ठी लड़के बना खियावत है, तब ना घरे में बैठा है, रानी बन के बैठी है। कुछ करे के ना पड़ा, सब खाना पीना हमरे आगे आवत है। जवन करे आलू तवने करा जानू। जवन करे उहे करे, तई ना कहा थी खेत ही पे, तो तोर सब वहर लेत रहे, वहर न जा, जा वहर मरत जा, हम यहाँ जाबे। नहीं, हमने के हर चाहे। यार कैसे चाहिए? अब तक तो हर चाहत रहा। नहीं तो हऊ तब को हर चाहत रहा, फिर हर चाहे लगे, हर तो हर चाहे लाग। हाँ, नाच नाचत नाचत नेकपाल बुला लिया, लेकिन संतुष्टि नहीं ना। मेहरारू समझ के ज्यादा के परेशान न करे, ओकर आदमी अगर परदेस बा त एकर मतलब थोड़ी हो सकत तू परेशान करबे। अरे तू का है ओकर आदमी जवन है, हमार भाई है, हम ना समझ सकत है, तू नेकपाल हो समझ में? अरे तोहार भाई हो, तबो देखे देखो सतावत है तू। चुप रहा, ई बतावा कौन बुझनी बुझा देलस को ओकर और ये तुम बुझ गया। का बुझ गया, हाँ? जे देखे तोरे सबके करनी ना, उहे काहे? इतना सतावत हिन नेकपाल साहब, इतना सतावत हिन, चार चार ठे लड़कियां, हाँ। रो ले। मगरमच्छ का और गिरे दे। हाँ, गिरा दे, गिरा दे, गिरा दे, हम डूब के मर जाए, नेकपाल साहब। अरे चला, तू डूब के बच गया, हम मरिन जइहत का भा? हाँ, देखा साहब, तो किसी कहा था, हाँ। मरिन जइहत का भा? का बस सही कहा था, मरिन जाए तो का हो जाए? लड़कवा लड़को तार बिनेवा हो जाई ही। बहुत जिन बतियाओ, जब तो निया फेंके आना कुल पच जाए। का भाई बूढ़ा तो मुंह बिचकावत है, ऐसे, ऐसे, ऐसे करती है। घरे से तुम्हें गए। पता ना होई का हम। सुन। देखा दिन तार सौरवा कैसे है। घरे से गए तुम्हें इतना चढ़ाए बढ़ाए के पढ़ाए लिखाए कुल लेके आए हैं, हैं? बुल्टी बैठा के लेके आया, तान के सीना, और यहाँ एक बदलत है, हाँ? अरे तो का भा? उ मेहरारू हमने, ओकर आदमी परदेस बा, तू लोग ओके सतावत है, तो ओकर खड़ा ना होब हम। इतना तेज बोले कौन जरूरत बा तुम्हें? हाथ ना लगाया, सरकारी कर्मचारी लाया मारे खातिर, इतना तोरे सेंस नाई ना। तोरे सेंस बा? हाँ, हाँ। 100 नंबर डायल कर दे भाई, को दिमाग खराब करी ही त। माठा पिया तू हड़पे चाहत हो खेतवा हमार, तोरे बहुत सेंस बा, माठा पिया पूरा है खेत हड़पे चाहत हो। खेत का हड़पत है, आधा देत है, आधा ना संतुष्ट ना, ना, वो आधा कहाँ हो जात नेकपाल साहब, आधा यहाँ गिरे अरे था। कुछ दिन का तू फसल मेड़ बांधवावा, हम खड़ा है, ये कुछ कहना पाही तू। कुछ ना हो, बंटवारा ना हो। कैसे ना हो? काहे ना हो बंटवारा? फालतू ना, एकदम से ना। काहे ना हो बंटवारा? कैसे? ए, ना समझा। हाँ, हम जेठ ना समझा, लतियावे लगा बहन। और जान के कोशिश किया कहत है। ए, ए, ए! बौरान हऊ का? ए, माई पकड़, माई पकड़। ए, ए, बौरान हऊ, तू बहुत बौरान हऊ। बड़ा जोर तोहरे होई गए बा। कुछ नहीं, नेकपालवा करवा मत कुल सरवा। ये करवा मत कुल। नेपाल के छोड़ दे। मार, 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 उहे कुल करावत है। ये। नजदीक गड़ू बंटवारा करावे ला रे, मारा तो भाग जा उठ के। हट जा, हट जा, हट जा, हम छोड़ब ना, हट जा, हट जा।